अरे का हो लजवंती के माई? अरे झुगनू के माई। का हाल चाल बा? अरे का बताई बहिनी, हाल समाचार नाय ठीक बा जानू। का भा? अरे बड़ी कबाहत बा बहिनिया घरे जानू। केथा के हो? अब बतावा बहिनी, अब रक्षाबंधन दसवारन बा जानू। हाँ। आज हौ त रक्षाबंधन, बतावा 10 दिन अबे बकाया, अब हमरे एक ननद बा है, बतावा आई बा लजमुहनी, ओकरे नाई लागत कि यहाँ केहू करवैया न धरवैया, 10 दिन पहिले आए कि यहाँ गोड़ तोरत हईन, आय? अरे हमरा एक ही बा रानी। हाँ। कालुहा उ आवत बा। अरे बापा रे, अरे। कमाई धमाई एक पैसा के नाई। वो निमहर गाड़ू बैठा है। आ यहीं हेतना बांध के लेके जाई, 1 किलो मिठाई ना लियाई पौती। अरे का कहत हौ बहिनी, आजकल के ननद न रचिकौ बहिनी मुरौबत अपुना अइहीं त जान तू दू ठी समोसा और ये 2 रुपया के बिस्कुट लेके अइहीं और यहाँ से जाए लगहीं त एतना बड़े बड़े मुँह बावत हिन कि हम हे ही दे दे भौजी, हाउ दे दे भौजी। हाँ भौजी का यहाँ गोजाई धाए बा। हमरे त अनारसा लेके आए रहे न, अनारसा। बतावा बहिनी, सुखान अनारसा के पूछे? औ चाहे का, भौजी उहे नइकी सड़िया दे दे तू। बेट खाओ कैसे कैसे त हम कई को कर रखे यही। हाँ, हाँ। जल्दी ते वो कमाई जुहा बनियाई करत कहे सुने कैसे का खले रही थे, आवत हिन बटोर के लेके चल जात हिन। हाँ बहिनी, अरे बहिनी, हमार जवन बड़की ननदिया जानू, उ त रच के 19 बा, लेकिन हे जौन छोटकी बा न, उ त महा दलिद्र मेहरारू बा है बहिनी। आय भगवान करे सात दुश्मन रहे तब ओके अइसन ननद ना दे। बतावा बहिनी, बड़की बा त थोड़ा बहुत लजात डेरात है, चला जाए दे, जवन हमरे नैहरे साटे बाटे हमार भाई भौजाई देही। लेकिन हे जौन छोटकी बा, एके त बहिनी बक्सा भारी के चाहे बेगा भारी के चाहत। अरे बहिनी, उहई हाल हमरे हुए। एतनी फूहर मेहरारू बा, एक अपुना त अपुना चटचे आली आई। अब दिन भर खाए पिए कतहूँ यहर थरिया, कतहूँ वहर थरिया, अहीं कहीं भाई एक उ राखी बान्है आई यही, जेतना बहिनी वही ने ओतना का चार गुना खर्चा कराई देही। अब लड़किया छे रोज गंधवाए रही, रोज कतहूँ चल, कतहूँ पो। अरे, ए जमाने खिच पिल्ली अस बाटे, उनके भा बाटे, साल भरे के बा बहिनी, बतावत है, हागी पोख के जमाना है, फुहरी नहीं भाई। तब का बताई तो हम? अरे बहिनी, ऐसा से ना ननद अपने घरे पड़ी रहे, ठीक बा। हमरे खे जौन बा ना, आए बहिनी, ओकर गदेला आए, "हे मामी, हे ई बनाई दे, हे मामी, आई चिप्स छान दे, हे मामी, तनी पूड़ी बनाई दे तू, आज हम अपने यहाँ नाई खाए, हे मामी, हे ई बनाई दे।" अब बतावा बहिनी, मामी का इही भी ना है, हैं? हमार बुढ़िया रनवा तनिकौ नाई बोलते कि रचका बोल दे, डांट डपट दे कि काहे इतना तंग करत है। बुढ़िया ना माने। हाँ। हमें तोहार बाइलू नहीं, वही, "अरे बिटिया, 2 दिन बिदु आइब, बिटिया, 2 दिन, अरे बिटिया, 2 दिन बिदु आइब, हमार नाश करैया यहीं, दुइये दिन में तुम्हारी हिसोड़ धोई देत।" अरे का कहत हो बहिनी, इही बिना बहिनी हमार घरवा मना नाई लगते जानू, वही ओकर गदेलाई चेपो चेपो करत रहत हन, अब बुढ़ियो बरबरात रहत है कि अरे हमार नाती आई है, नाती आई है। बतावा बहिनी, नाती आई है तो का हम उन्हें चाटी? ए बहिनी, ए, जाबू तुहुन भैया के अपने बान्है? बहिनी, जवैया त नाई है, लेकिन हमार जवन उहाँ भौजैया बा ना, हाँ। बहिनी बड़ी जिद करता कि चली आवा, चली आवा। देखा, अगर समय मिले त चली जाब, नहीं त बहिनी हम ना जाबै। नहीं, हमरा तो भौजैया बिलन बहुत मानत है, कहिए से कहत, "नंदो आवा, नंदो।" कहाँ ये फुर्सत मिलत बाटे? हाँ। ये हर देखत है, वो राणे आवत हइन, वो भी आई यही बहिनी। नहीं बहिनी। जा अब 1 घंटा भी। नहीं, हमहू जाब बहिनी। देखा, जाइत है तो उन्हन ज्यादा देखते न पाउते ना जानू। यही बिना हमारा मना ना कहते जाए बिना। अच्छा, कुछ दें, अच्छा चीन बख्शीश दें, रक्षा बन्हाई, बतावा, साल भरे में एक त्योहार आवत है, बढ़िया दें, तब त जाई बहिनी। भाई, ये तो दे भौजी, ये रड़ाए ना दे देती बहिनी। हाँ, भौजइये त एकदम वैसे ही हैं जानू। चला बहिनी, जानो, बतियात बतियात घास नाई काट पाओ, तो वहाँ बुढ़िया चिल्लाए लागे। हाँ, और ठीक बा? बस, बस, हाँ बहिनी, चला, ठीक बा।